भैया नमस्ते। और सब हाल चाल ठीक बा बहिनी? हाँ अम्मा, हाल चाल सब ठीक है बा। अच्छा, और गवैया वैया सब ठीक है? अरे अम्मा, उनका तो पूछा ना, जब से ई चुनाव लड़ा है विधायकी वाला, उनके जाना चैन नाई ना। दिन और रतिया वह सोचा करत है कि का होए, का नाई, हारब कि जीतब। बतावत है अम्मा, चौबीसों घंटा टेंशन में रहत है यही साइत। उनका ई दशा हमसे देखी ना जाती अम्मा, का करबै करी हम। अरे बहिनी, तो कहि दे गवैया से चला आवे हियाँ ससुररिया में टहर जाए दो चार दिन। अरे आवे हियाँ ससुरारी में खातिरदारी करी, उनके टेंशन वेंशन दूर हो जाए, कहि दे चला आवे लेके तनिका। हाँ अम्मा, सही कहत बाटिउ, बहुत दिन होइगा अपने नैहरे ना आए ना हम। अब अम्मा तनिका बहुत मोहाई थी पूरे, हमारा मन कहत बा चली आई। अरे तो सोचत का है बहिनी, जाए गवैया के मना देना और कहि दे चला आवे ही ससुरारी, उनके टेंशन वेंशन सब दूर हो जाए। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, चली देखी तो कहाँ है चुलबुला के पापा। का भवा दीदी, अम्मा का कहिन? अरे बहिनी बलावत ही है अम्मा, बहुत दिन होइगा गयन ना नैहरे, तो है अम्मा कहे लागिन कि तोरे जीजा से कह दी चला आवे ससुररिया में टहरी घूम जाते चार दिन। हाँ दीदी सही कहती है, देखत यहाँ जब से ई चुनाव के टेंशन में जीजा कितना दुबराए गा है, ले जा ससुरारी टहराए लाओ जीजा का मन हरियर हो जाए उनके। तब तक हम यहाँ ही जानी दीदी, घर द्वार हम देखब। हाँ बहिनी सही कहती बाटे, चल देखी तो तोर जीजा कहाँ है। हाँ दीदी चला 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 देखी तो। अरे का भवा जीजा, काहे इतना टेंशन में आहा? अरे सढ़वाइन, जनती नहीं है, ई चुनाव में कितना पैसा लगाए दे है, अपन खेती बाड़ी जर जमीन सब दांव पे लगाए दे है ये चुनाव में। अब पता ना चुनौवा जीती कि हारी, यह सब टेंशन बा हो सढ़वाइन। अरे टेंशन ना लिए चुलबुला के पापा, जवन होए होए होए। अरे चार दिन के और बात बा, 10 तारीख के रिजल्ट आ जाए, ये का जीते क होए हारे क होए सब पता चल जाए। ज्यादा टेंशन ना लिए चुलबुला के पापा, देखा तहा कितना दुबराए गा है टेंशन से तू। हाँ जीजा, टेंशन से देखा तहा तोहार देह कैसे होई गे बा, झुराए के लकड़ी होई गा है तू तो। हाँ दुबरान है हो सढ़वाइन, अरे पहले से हम ऐसे रहन, लेकिन हाँ ई टेंशन के मारे हमें कुछ नीक नाई लागत बा। जीजा, तोहार टेंशन दूर करे के हमरे पास एक ठे उपाय बा। कवन उपाय हो सढ़वाइन? अरे जीजा, जा टहरी आवा ससुरारी अपने, इतना दिन हो गया गया ना ससुरारी, जाए टहरी आवा, हवा बया ले आवा, वहू के टेंशन वेंशन दूर हो जाए सब। हाँ हाँ, चला चुलबुला पप्पा जाने, चला हमरे नैहरे टहरी आवा जाए, अम्मा फोन करे रहन, बड़ा मुहान है। चला चली दो चार दिन की ताई टहरी घूमी आई, तोहार टेंशन वेंशन सब दूर हो जाए। मटका, ससुरारी जाए में हमार टेंशन दूर होए कि और टेंशन बढ़ जाए? एक तो तोर पूरा खानदान पगलेट है सारे, उन्हें सारे दिमाग चाट लिया थे, और ऊपर से ससुरारी जाई थी तो अक्को पैसा की इज्जत नहीं हुआ हमार। अरे चला चुलबुला पप्पा, हम अबकी सबका समझाई दिए बा, तोहार इज्जत पानी सब बढ़िया से करवाओ। ए चुलबुला पप्पा, चला दो चार दिन की ताई टहरी आवा चला। मटका, ससुरारी टसुरारी हम ना जाब, वहाँ अपन बेइज्जती करवावे जाब हम। अरे जीजा गुस्सा ना, चला जा जाने। अरे बहुत दिन हो गया गा ना आए हा, इतना दिन बाद जाबा ना तो बहुत इज्जत होए जाए के। हाँ बहुत खातिरदारी करिए हुआ। जा जीजा चला जा दीदी के लेके जाने, और हम ये घर देख लिए सब। हाँ चला चुलबुला पप्पा जाने, चला अबकी तोहार इज्जत करवाओ हम बढ़िया से जाने। चला बढ़िया नीक नीक बनाए के खवाओ हम हुआ, पनीर पूरी जवन कहबा तवन। पनीर? पूरे रे चुलबुला के माई? हाँ हाँ चुलबुला के पप्पा, अरे हमरे नैहरा में ऐसे दूध दूध भैंस लागत है ना, पनीर दूध माठा हुआ अफराद बाबा। अरे तब चल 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 चुलबुला के माई, तब चला जाए, देर ना करो, जा जल्दी से फट से तैयार होके आओ, हम तब तक साइकिल वाइकिल पोछत है। हाँ हाँ ठीक है ठीक है, तैयार होके आवत है हम। आ जीजा लौटत के ना छेना ले आए, हम इतना छेना 2 किलो। अरे ठीक बा सढ़वाइन, ले आओ ले आओ तोहरी ताई छेना वाना। अच्छा ठीक है, हम जाते तैयार होके आवत है 2 मिनट में। हाँ हाँ जा जल्दी सा, जल्दी सा फट से। हाँ चले रहा चुलबुला पप्पा, चले रहा, और तेज भगावा। मटका, और कितना तेज भगाई, जितना औकात में उतना तेज तो भागे ही। मटका, ई बिक्की मंगनी मांगे है सुखवा के, एका चलावत हमें शर्म लागत बा। रोड पर जेहिन आवत बा तेहिन हमहिन का देखत बा। हाँ भैया, आज के जमाना में बिक्की टिक्की केहू थोरो चलावत है। अब महंगी महंगी गाड़ी चलावत है, हीरो होंडा, स्प्लेंडर, अपाची, पल्सर, यह सब चलत है। इनसे मटकस कहन कि रामचरण के पल्सर मांग ले, वही चली। नाय मांगिन मटकौ। अरे चला, जवन मिली बा सही बा, पल्सर और टल्सर चलाए के हीरो नाय बने के बा। हाँ तो मटकौ का भिखारी बन के जाए ससुरारी? अरे पल्सरिया हुआ तो कितना भाव बनत। ससुरारी में जाए के बाद सब अपने सबका देखते, हमारा इज्जत हुआ, तोरा इज्जत हुआ। इज्जत ही ना टिज्जत ही, पल्सर वल्सर गाड़ी कितना तेल खात है, पता बा कुछ तुमका? अरे तो मटकौ ई का बिक्किया पानी से चलत बा, यहू में तो तेल लागत है। हाँ तो यहमा ज्यादा तेल नहीं लागत है, सुखे भैया बतावत रहे। अरे उ सुखवा सार कवन कवन कानून बताए देहे बा तहिका। अच्छा अगवा देख के चला सही से, नहीं कहूँ ठोक ठाक दिया। मोटका, हमार अखिया नाय फूट गया बा कि ठोक ठाक दियब। अब ई का रे मोटकी, पेटिया वटिया कहाँ लाई चलत है? मोटको, तू 2 दिन की ताई नैहरे जाती है कि परदेस कमाए जाती है? एक ठी बड़की बैगियो टांगे है, ऊपर से पेटियो ले ले बा। अरे का का भरे है हमा कुल? अरे कपड़ा लत्ता बा और का बा हमा? 12 बरिस बाद तो जात है नैहरे, तो एक आध हफ्ता तो रह जाए। अने दिन में चार पांच दाईं साड़ी बदली आराम से बढ़िया। मोटका, हुआँ नैहरे जाती है कि फैशन शो करे? दिन मा 50 दाईं फैशन देखइहैं, साड़ी बदलिहैं मोटका। अच्छा चला चला, तू ज्यादा बतकही ना करा। का रे चुलबुला क माई, तोरे नैहरवा में दुइनो भैंसे बियानी है? हाँ हाँ, दुइनो भैंसे बियानी है। एक ठी पड़िया बियान बा, एक ठी पड़वा। दुइनो बहुत दूध दिया थिन, दुइनो टाइम दूध दिया थिन दुइनो भैंसे। हाँ। अरे चुलबुला क माई, तब तो खूब दूध दही माठा फरात भा होए। हाँ हाँ, ऐसा तो दूध दही बहुत होत बा। अरे चुलबुला क माई, एक हफ्ता रहा तब तो दूध दही माठा खाई खाई हमहू मोटाई जाब रे, हमरो दहिया बन जाए। हाँ हाँ चुलबुला क पप्पा, जतना खाए क होए तुहे पेट भर के खाया। अरे एक हफ्ता तुमका खवाए खवाए ना हम मोटवाई देब, अपनी खान तुम बनाई देब। अरे चुलबुला क माई, तब तो मजा आई जाए। अरे ससुरारी अपने जाएंगे, दूध दही खूब खाएंगे। ठीक है, दूध दही खूब खाएंगे, बॉडी अपनी बनाएंगे। ठीक है। हाँ हाँ, ठीक है, ठीक है। अरे बनवारी बेटवा, रुका हो, रुका। अरे छेदी काका, हटा राजू, अगर नाहीं चढ़ी जाए ऊपर तोहरे। अरे रुका हो बनवारी बेटवा, रुका, कहाँ जात बाटे हो? अरे रोक दिया, रोक दिया, का कहता है छेदी काका, सुन लिया एकदम। अरे रोका बेटवा, थोड़ी गड़िया रोकते नाहीं। जा बेटवा, तुहू मार चापे चला जात हा, सुनता ही ना हा। का बा बुढ़ऊ, का बा? सारे जात रहे ना इतना नीक से, काहे सारे टोक दिया? अरे बेटवा, कहाँ जात बाट्या हो? इतना सज धज के मार बंगला वंगला झारे, आ दुल्हनिया के से इतना सामान लादे बा। अरे कहाँ निकरा हा हो दुइनो परानी? हमरे सब जात है लंदन, चलबा सारे? लंदन? अरे बेटवा, मजाक करता है का? अरे छेदी काका, लंदन वंदन नाहीं जात है, जात है अपने नैहरे हम। बहुत दिन होइगा गए नाहीं ना, तो ये ना टेंशन में रहे, हम कहें चला घूम आओ 2-4 दिन के ताईं। अच्छा, ससुरारी निकरा बनवारी बेटवा। हाँ हाँ, ससुरारी जात है। अच्छा हटा बगलिया, हमरे सबका जाए दे, लेट होत बा। अरे बेटवा, ऐसा है ससुरारी जात हा त थोड़ी सतर्क रह्या। हाँ, फागुन लाग गा बा, ससुरारी जात हा, थोड़ी अलर्ट रह्या। का यार छेदी काका, तू झूठे परपंच बतावत हा। हटा जाए दिया, हमरे सबका लेट होत बा। अरे बेटवा सुना हमार बतिया, एक चीज और सुन लिया। हटा राजू, हमें कौनो बात ना सुने के बा। हटा जाए दिया, हमरे सबका लेट होत बा। हटा, नाहीं त अब्बे चढ़ाई देब ऊपरे तोरे। अरे बेटवा, बतिया सुनबा, एक बतिया सुन लिया यार, नाहीं त पछतावा बादी में। हटा बुढ़ऊ, हमें सारे कुछ ना सुने के बा। हटा, नाहीं सारे चढ़ाई देब अब्बे ऊपर। अरे देखे बेटवा, नाहीं चढ़ाई दे ऊपर। अरे भागा भैया, नाहीं त सार बनवारी चढ़ाई दे हमरे ऊपर है। अदहक ज्ञान दिहे भैया, कौनो फायदा नाहीं ना। एक ठी बुढ़वा और दूसर का सुखवा, ये दुइनो सारे राहु और केतु हुए। कौनो सही काम की ताईं निकरा तो सारे आग पनौती लगाए दिया थे। अब तो भगवान है जाने का हुए, का ना आगे। अरे चुलबुला के पप्पा, अगवा जौन वहाँ मिठाई वाली दुकानिया दिखा दी बा ना, वहीं रोका था थोड़ी देर। अरे मिठाई उठाई खरीद लिए जाए 2-4 किलो। मिठाई उठाई का है रे चुलबुला के माई? अरे गुड़ा रहा घर, गुड़ ना लाए है घरा से। का कहता? गुड़ लेके जाबा अपने ससुरारी? हाँ, दिमाग तो ना खराब बा? आज के जमाने के गुड़ लेके जात है अपने ससुरारी। जे देखे जे सुने वहाँ हंसे, ऊपर से हमारे बेइज्जती होई। फलानी के मनसेधुआ आए रहा ससुरारी, गुड़ लेके आए रहा। गुड़ कौन मिठाई है? अरे त मोटका, हमरे लगे इतना रुपया ना अफराद भई बा कि 5 क्विंटल मिठाई ले चला तोहरे नैहरे। 5 क्विंटल ना कहा था हम लिए के मिठाइया, 5-6 किलो कहा था बस। हाँ, 5-6 किलो कम बा मोटका। ज्यादा कानून ना बताओ हमें, आगे वही सामने वाली दुकान पे रोका गाड़ी। हमार बाबूजी फोन करे रहिन, कहेन कि आवत के वो छेना ले आई। उनकी ताईं छेना लावे के वादा करे है, तो ये कहा था कि गुड़ ले लिया, ये ले लिया, वो ले लिया। लागत है भाई पनौती शुरू होइ गए हमार। बुढ़वा सार पनौती लगाए दिहिस। देखा भाई आगे का का हुआ था। भैया वीडियो बहुत लंबी हो जाती बा हो, तो आज के वीडियो बस यहीं तक भैया। अब एकरे आगे के भैया देखे पूरा स्टोरी कल। हाँ भैया, एक दूसरा पार्ट जौन है बिहान आए। असली मजा तो भैया बिहान देखत जाया। बिहान जब ससुरारी में जा भैया तो तगड़ी कॉमेडी वाली वीडियो आए, तो बिहान देखे ना भुला जाए भैया। जात जात भैया वीडियो के लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा भैया। और जे नवा दर्शक हो भैया तो हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर लिया जाए।